चिंटू। का भैया? जनेऊ के नेवता भैया। चार माई के भैया? हाँ भैया। चला ठीक बा। अब भैया बियाहवा के नेवतवा? भाई, बियाहवा के नेवतो केहू के न देब। काहे के? अरे, अपने जियरा क छिछुआ लेदर करावे के बा। बियाहवा के नेवतो देख, नरक फानक बा जियरा क अपने। अरे यार, बारात लेन जाबे? अरे, बारात ले काहे न जाब भाई, उहे आपन घर में जाब, अउ खास खास नात बाँच जइहें, अउर केहू क आलतू फालतू में नहीं, केहू क न लियाइ जाब। कहो यार, हम 1200 रुपये मीटर के कपड़ा खरीदे, 800 रुपये सियौनी देहे, ओका प्रेस कराए धोवाए, इहे सोच के का पड़ोसी के नेवता है या लेट लपेट अउबे करे। हम पूरा तैयारी कइके धइले है। पूरा तैयारी के यहाँ 1200 मीटर कपड़ा बनवाए है, त इही जनेउआ में पहिर के देखाए ना, का जनेउआ में नंगइया वइया रहा? क्या बात है सर? हाँ? जनेउआ में पहिरिया ना? कहो, इतना हम ठाट बाट लगाए, कुल इतना रुपया खर्चा के सोचे डीजे पे चलब, डांस करब। डीजे पे डांस करब यदि, अउ एक पैक मार के ना, एक पैक मार के डीजे पे डांस, डीजे फीजे हम ले ना जात है। डीजे फालतू बकवास है। बात तो सही है। वही अंग्रेजी बाजा जाए, घर बजाब, नात बात जाइए, बस, अउ केहू न लिया जाए। बराते लिया जाए के मतलब जानता है, सबको बराते लिया जाए के मतलब 30 गाड़ी करे के पड़े। अउ एक गाड़ी के सुनो, एक गाड़ी के 2000 रुपये कम से कम। अउ बैठबा कई जने, ओपे चार जने, एक जने ड्राइवर के बगले अउ तीन जने बीच में। पीछे के सीट पे केहू बैठे ही ना चाहत। सब अपनो के बादशाह समझत है कि हम पीछे ना बैठे, पीछे के सीट भाड़ा ना दे जा। ओकर भाड़ा ना लागत, पूरा गाड़ी के भाड़ा दे जात ने। बात तो सही है। का मतलब निकरा? अउ उहो, ओकरे बाद चलबा त ही करौदी बाजारे से, चाहे सूर्यपुर, चाहे ढकवा, कौनो बाजार। हे ड्राइवर, गाड़ी रोका, गाड़ी रोका। चला जाबा मसवाला पे, एक पैक जब मरबा, होइ जाबा शहंशाह। अउ वह पहुँचबा ऐसे, केतना जने नाश्ता कर चला हुआ, अउ केतना जने पी के सुअरिये के न्याय उल्टा रहबा वही, अउ केतना जने खाए पी के चला हुआ। केहू रात में रुकत है? बात तो सही है। रुकत है केहू रात में? ना रुकत ना। तो का मतलब लिया गए? इहउ ना कि रुक जाए, कम से कम जयमालवा तक रुक जाए, लड़किया लड़की का आशीर्वाद दे दे। का करे रुकबा? वहीं तो लागे 100-50 रुपये आशीर्वाद दे के।